अरे काकी, खाना वाना खायु कि बैठिन हउ? कहाँ सुखे बेटवा, अबहिन के खाना पानी दिहिस, एतना देवार बा। अइ तोहरे तीन तीन भौजाई हइन, तीनों जनी का जनी काव करत हइन वही घरम बैठ के। अइ हम तो काकी सुबेरे के उठे, अब अपने मलकिन से कहे, कहे जल्दी से बनाओ रोटी सब्जी खाई, रोटी सब्जी खाई लिहे तब घूमत हई। अहे भैया, जानत है, एक जनी रहत हैं जेकरे ओकरे काम जल्दी होत है। हमरे तीन तीन जनी हैं, त लखी के लखा होत है भैया, वह उनका लखिहें, वह उनका लखिहें। इहे लखत रहत जइहें कि के जल्दी से चले अगुआए काम करे ताई। हम भैया बोले ओले जाइत ना, चाहे करत जाए और चाहे ना करें। भल करत हउ काकी, ना बोलतिउ। आजकल जानत हउ, केका बोले, केका ना बोले, तो सबका बोले। उहे बात बा भैया, उहे। और हमरे जौन मझिलकी पतोहिया बा, उ तनी तेज टर्रा के बा, जानबे करत है, उ अपने आप को बहुत लगावत है। वही मझिलकिन के चलते भैया ना, और हमरे घर में लखी लखा होत है, उ करे चाहत ना कुछ। कहाँ सुखे बड़े सुबेरे चल पड़ा सज बज के? भौजी, खाए पिए है, कहे जाई तनी देखि आई काकी के घरे का होत बा, ऐसन टहरे निकरे है। तबे तो हम सोचेन कि कहाँ सुखे भैया इतने सुबेरे चला हैं। अम्मा, खनवा लइके आई? लावा दुलहिन, लावा दइ दा खाई लेई। तुहू खा काकी, और हमहू चली देखी। बैठत्या, खाई लेत्या, तब जात्या। खाए ला दुई रोटी, वह रोटी सब्जी खाए के निकरा है हमरे। जानत है दुलहिनिया भले देर कराथिन, लेकिन कुल चीज बनावाथिन। हाँ काकी, कहत सहिए हउ, भौजी ओजी खनवा त निक्के बनावत ही, लेकिन अब खाए हई, अब कौने पेट में खाबे? चल अदा काकी, तनी प्रधान खियल जवैया हई। का प्रधान खिया बा? अरे तू नाई जनतिउ बूढ़ा, जात है नरेगा में, और का प्रधान खिया धरा बा? प्रधान खिया खाए के ना धरा बा। सुखे भैया सिर्फ बतौते ना केहू से, वही नरेगवा में जात है, नरेगवा में। हाँ काकी, का करी, चले जाइत है कि रोज के 400 रुपया पाई जाइत है, जानत हो। अब बैठे बैठे का पाइब, रोज 400 कमाई लेइत है। अरे भल करत है भैया। तो चलत है काकी अब। हे ललकी दुलहिनिया, जाए खनवा वनवा ना ले आउते, हमहू के दे दे तो हूँ खाओ। अरे बूढ़ा, हम तो खाए भैन, तू कहाँ रहू ना खायो? कहाँ रहन जिज्जी नाई दिही हैं? हम तो जानत रहन कि जिज्जी खनवा देहे होइहैं, तबे ना आयन पूछे। कहबू काहे ना? जिज्जी आए के बुढ़ाई गइन, सबका खाना पानी दे बुढ़ात ले, और तो सब काल काल के आए आए हो हमें अकेल बतावे। अहे बूढ़ा, इतना का रोब से बोलत हो? इतना रोब से बोलबू, चली जाब नैहरे। जा, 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 देखित कई दिन बीता था नैहरे। हे, ज्यादा रोब से बोलिउ ना बूढ़ा, जाब तो नैहरे, काव करबू? इनके देख ले, आए हैं रोब देखावे हमरे ऊपर। अब इन बड़की पतोह बे हमार जवाब नाई देत, ये वो रोब देखावे आए हैं। तो हम ना बड़की पतोहिया है साहब, वैसा है, अब हम सहे वाली नाई है। हे अम्मा हे, चुप रहा, काहे का बात बढ़ावत हो? जितने बात बढ़ाइबू उतने बात बढ़े, चुप होइ जा। नाही, ये जाए नैहरे, आज हम इनका देखब। आवा केतनो खुशी से बोला, लेकिन इनके बूढ़ा के सोझे बोली ना निकरत। इनका पता ना के अमृत पियाई देहे बाटे घोर के। अब करा ही बूढ़ा करा, देखी तो तहार पतोह है केतना करा थी। हे अम्माया, तोका इतना गुस्साई के नाई बोले के रहा, गइन टेढ़ुआई के। गइन तो जाई दा, हम उनके गोड़े नाई गिरे जात है कि उनका मनाइब। अच्छा चला अम्मा, खनवा खाई ला। खाए भए खनवा पनिया खाए भए, आई जनी आई तो खियाई दिही। ए जाई भैया, हमहू बगल होइ जाई यहाँ से। आवत हैं रोब झारे एक एक जनी। जाए, देखित के का कई दिन नैहरे बीता था। सज बज के तैयार होई के। सुनत है? ले चल का हमें नैहर पहुँचावा बस। का भा हो जौन तू नैहरे जाबो? तोहरे माई से हमार पटे ना, उनसे पटे ना, हमें लिया के चला। अहे छोटुआ, देखो तोर मेहरी कैसे गुस्सान ब्या, खाली थोड़ी बोल दे, देख ले उनका रोब। ए माई, थोड़ी बोल दिही है के तो सुनी ले, का कही दिही है। तहार माई जवन कहि दिहीं, बहुत कहि दिहीं, और तहार माई है तो सुना, हम ना सुनब। जा, जा। जाब तो हइये बूढ़ा, कहबू तबे, तोहरे कहे हम मान जाबे ना जाबे। इनके कहे हम मानब, ये का जनी के होती हमें रोके वाली। चला हो, तू का चले खोए चला, नाहीं तो हम अकेले जाबे। चला, का करब हियाँ रहि के, जब तू जाबू तो हमें तोहरे पिछवा चले ही के पड़े। हे छोटुआ, तै कहाँ चला है रे? अरे माई, जब ये जाती हैं तो हम का करब हियाँ रहि के? मेहररुआ के सथवा जाबे करबे। निमहुर काटू मेहरी के गुलाम, चुलपोतना होइ गए हैं ये। मेहरी के पीछे पीछे चलिहैं जहाँ मेहरी जाए। जा दहिजरू के पूत, आज के बाद हमरे घरे में देखाई जिन परे दोनों परानी। तोहरे घरे में के आवत बा? हम तोहरे घरे में आवत है जवन इतना रोब से बोलत हो? तू आपन घर धरे रहा। जा, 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 जा देखब। जिज्जी, हरे तो बम फुटा बा, अपने सब तो देखिन न पाए। अरे, ई बमवा सुबेरवे से फूट बा, सुबेरवे से। चली, अब मेहरी के साथे न जाब त का करबे? अब बियाह कइके ला ही, मेहरी के साथे तो जाइन के परे। का भई अम्मा, केस बहुत गुस्सान हौ? गएन बहिनी, दोनों परानी गएन। जौन छोटुआ बाटे दहिजरा का पूत, ओका कहे है कि तै कहाँ जात है, त कहत बा मेहरी के साथे न जाब त कहाँ रहब? अरे बूढ़ा, अब आजकल के इहे हाल ब्या। हे जिज्जी, हे चला देखी, चला देखी दोनों जने का। चल, हाँ दखिनैया, सही कहत है। दहिजरू के पूत अब आया कहियो माई के लगे। हमरे एक जने अगर सुनत होते हमार ना, तो ई दिन देखे के ना पड़तै। चला, जानत है, तोहरी अम्मा से लड़ लिहे बहुत सही भा। अब चलत हई नैहरे रहबे मजे से। हमहू चलत हई, आराम से ससुरारी बैठब, ससुरारी से अपन जाब नौकरी करे। हमरे नैहरे कुछ करे ओरे के नाय रहत है, जानत है, खाली बैठा रहा, खा बस। अ जिज्जी, दोनों जने तो गजब निकरा हैं। बैग वो ना लिहू है, ऐसे चल पड़ू। बैग वैग जान के ना लिहे है, के बनाए तो बूढ़ा सोचिहैं का बैगवा में धइ के लइके जाती हैं। जिज्जी, लौट आवा, लौट आवा, नाहीं तो दोनों जने देख लेइहैं। यह रहत रहत हमहू कचुआई गए रहे है, कहूँ भौजी के मुँह से कुछ सुना, कहूँ अम्मा के मुँह से कुछ सुना, कहूँ केहू के मुँह से। अब तोहरे नैहरे रहब, हुआँ केहू बोलवार चलवार न रहे, एक ठे हमार सढ़ुआइन बाटे, लाइ के बनाए बनाए खियाए निक निक। हाँ हो, हमार बहिनी बहुत काम कराथिन, बहुत काम। हमार बहिनी रहथिन, हम्मे कुछ नाहीं करे के होत है। आवा हो, आवा, वा देखा हमार भैया उहे हैं, उहे बहरवा आए खड़ा हैं। हाँ, सही कहत हो। कहाँ इनके दोनों जने चला हैं? लागत बा घर से कौनो बात मतकही कई के निकरा हैं। आज अगर घर से झगड़ा लड़ाई कई के निकरा होइहैं, तो अब्बे जैसे आवत हैं तुरंते वैसे लौटाइत है। हमरे घरे रहे के ठिकाना नाय बा। नमस्ते भैया। अरे नमस्ते बहिनी, कहाँ दोनों जने? यहीं आएन है भैया घरे, कहेन है कि चला बहुत दिन होइ गवा, आव चली दोनों जने तनकी टहर आई, और दुइ एक महीना अपन रहइ के होए फिर चला आइब। अरे दुइ एक महीना रहे ताई आए हो कि झगड़ा उगड़ा कई के तना आए हो? हाँ साले साहेब, झगड़े कई के आ हई। जानत है हमारी अम्मा इनका बोल दिहिन सुबेरे सुबेरे, ये अम्मा खाना नाय पूछे रहिन है, अपना खाई लिहिन। तो अम्मा कहिन कि तो खाए भा हो, वही ताई रिसियाई गइन। जब ये कहिन हम नैहरे जात है, तो इनके साथे हम कहे चला हमहू चलबे। फिर हमही का करबे वहीं बैठ के, हम कहे चला। ए माइया, माई। हाँ बेटवा बोला, काहे बुलावत हया? हे तनी बहरवा आवा तो। आवत हई बेटवा। का कहत हया बेटवा? हे इहे जवन सिखाए हऊ, हे देख ल्या। देख रे, रिसियाई के चली हईन। का रे बिटिवा, कैसे तैं रिसियाई के निकर परे? का करी माई, जब सब जने हुआँ हमरे जीव के नरक कई देत हैं। हम जानी थे तू कौने मकई हऊ, तेरिन तो तोरे जनती हूँ ना, 12 बजे ले सोवा थू, का यह कह दतिया कहूँ गई ब्या? यह 12 बजे ले सोवा, जब कही बहिनी हो उठ जा, 12 बजे ले नाई सोवे के चाही, तो कहत देहू है, ए रहई दे, हम्मे सोवई द्या। तो जा सोवा बहिनी, तो का करे माइक लगाए आए हो मुँह उठाए? माई, तुहूँ ऐसे कहि देबू त हम कहाँ रहब? छोटुओ के लियाए के चली आए। और छोटू बहुत भरोसा कइके आ रहन, कहेन चलत है वहीं तोहरे खियाँ रहब। नाही बहिनी, जब हँसी खुशी से अइबू त हम अपने खियाँ राखब, और जब झगड़ा लड़ाई कइके अइबू त हम अपने खियाँ रहे न देब बहिनी, जैसे आए हो वैसे लौट जा। सुन लिहू माई काव कहीं, सुन लिहू, जैसे आए हो वैसे चुप्पे गोड़ अपन घुमाई ल्या, और घरे तक का ना चले के बा। ए, जात हई माई, जब तुहू कहि दुहू। देख लिहू, बहुत नैहर के दावा देती रहू है, देख लई है नैहर। तोहरे साथे आई के हमहू आपन बेइज्जती करवाए। अब्बे घरे चलब त काव हम कहब, अब्बे अम्मा और भौजी सब जनी हमार मजा लेइहैं, हम काव कहब उनके सबसे? ए, काव कहब? कहि देब कि नैहरे तक का नाय गए रहे, वही रस्तवा में से लौटि आए हैं, और काव कहब? जा बहिनी, जा, अब आज के बाद हमरे घरे आए, न रिसियाए कोहाई के, हम राखब ना एको दिन। अब हम्मे रहे, हम मर जाब, इनारा तारा लई लेब, लेकिन तोहरे घरे अब आइब ना हम परग उठाई के। चल परिहें मुँह उठाए, जैसे तंचिक झगड़ा हो, तैसे मुँह उठाइए चल परिहें। आज अगर हम राख लेबै, त इनके रोज के आदत बन जाए, थोर के झगड़ा होए, तुरंत रिसियाई चलिहें नैहरे। आज अम्मा तू हमरे मन के काम किहू, हमरे मन के। महतारी होत ऐसे, और बिटिया के साथे ऐसे करे के चाही, ज्यादा उनका सर पे नाई चढ़ावे के चाही। अहे बेटवा, चलत हई, हम कुछ काम करत रहे कि तू बलाई लिहा। अगर हम बलाए न होइत, त अब्बे हमरे कहे इनका ज्यादा बुरा लागत। यही के नाते हम कहे है कि कावा देखा। हाँ बेटवा, सही किहा है। अब घरे तक का चली आउते तो लौटौतो ना ठीक रहा है। जबनवै उहै आई गो भैया, जबनवै। अरे हमरे योग्य नहीं है, हमरे योग्य नहीं है। तंचिक झगड़ा होए तुरंते नैहरे के दावा बान्हाथिन। लेकिन ऐसे हमरे महतारी के सबका महतारी मिले तो सब बिटिया सुधर जाए। का हो देवरू, कैसे बड़ी जल्दी लौटि आया? ए, का कही भौजी, आधी रास्ता तक गए तो कोई इनसे कहे, "लौट के चला घरे, हम जाब ना तोहरे नैहरे।" तब भौजी एनहू कहीं कि हाँ, सही कहत है, हम रिसियाई के ना जाब। अरे बहुत बढ़िया भा, बहुत बढ़िया भा देवरू, जान ले कि इनके सद्बुद्धि तो आई है। अब्बे बूढ़ा होते तो देख के खुश होइ जाती, लेकिन आज तो बूढ़ा चली गई न नहाए, उनके सखी जात रही है कि अपने सखी के साथे नहाए चली गई। हाँ काकी, नहाए चली गई न भैया, तो अबहिन के आवत है या? ए बड़की जिज्जी, हम्मे माफ कइ द्या, हम्मे माफ कइ द्या बड़की जिज्जी, अब हम कहियो रिसियाई के ना जाबे, तोरे सबका छोड़ के ना जाब बड़की जिज्जी। तू बहुत भोली हऊ जिज्जी। इहे तो हम सिखाई थे बहिनी, गुस्सा ना करा, गुस्सा अपने के बर्बाद करात है। ए चला लौट जाओ बहिनी, सब मिलजुल के रही जाए। तो वीडियो कैसे लाग भैया, कमेंट करके बतावत जइहो। कहानी अच्छी लाग होई तो सब केहू कमेंट करिहो और लाइक शेयर सब्सक्राइब कर दिहो। अरे हाँ भैया लोग, अपने यार दोस्त में शेयर कइ दिहा तो हमार वीडियो। फिर मिलित है अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।